अबहीं घरा से गयो त तू ठीक ठाक रहो पांड़े जी। ई रमवा क मर्जी तू रस्तवा में फूट फाट कैसे गयो? आय, हम तो रहन नहीं त तुहैं मारिस के पांड़े? अरे कुछ पूछबे न करो मनफैला, कोई खटिया वटिया ले आओ जल्दी से, हम बैठ जाई, नाहीं तब अब्बा गिर जाब, हमार लागत है काम पैंतीस होइ जाई आज। वह चिरौंजी काका के लड़िकवा धुरकुल लिया, सारा धबहा के मार देस मनफैला। तेरे बाद जब गिर परन तब चढ़ियो बैठा सार, दोई मिला रहे, कुल भिड़ के बहुत मारिन मनफैला। का कह जाई, कुछ समझ में ना आया। तू खटिया ले आओ, ठाढ़ ना रहो। मने वस का तो तू बड़े बाड़ासुर बनत ह, तोहरे देही में जंगरे कौनो कमी नाई बा, शिलाजीत के रोटी खात ह, तब का दहिजरा के पुतवा तू नहीं मारी पायो, निपट नहीं पायो रहा वसे तू, हाँ? वैसे चलायो कहाँ रे चिल्लात? हथवा हमार खाली नाई रहा, नहीं तो गजोधर पांड़े वन्हे जिंदा न छोड़ते, ठाढ़े लील लेते। अब का बताई, मजबूरी रहा हमार। कही त बात कही न छांटो, तू खटिया ले आओ यहीं ना, बस सारा पिटको अब तोहरन खोपड़ी जाए का बताए दे रहा हूँ मैं। तू खाली हाथे तो घरा से डनियान रहो, हैं? कुछ सामानो नहीं मंगाए रहन, यस का ले रहो तू हाथे में कि हथवा नहीं खाली रहा तहार? फिर वह बेजरूरत का नुक्ताचीनी छांटे है, कही त खटिया लेके आ जल्दी से, जा खटिया लेके आ जल्दी। खटिया गोनरी कुल बाद में आई, पहले तू हमरे सवाल का जवाब दियो। सवाल का जवाब दिए के लिए धुरकुल्ली पांड़े खुद आए हैं, हमसे लियो जौन कुछ जवाब तुम्हें चाहिए। जहाँ देखो, जहाँ। एक बात का हम साफे साफ बताए दे रहा हूँ बुआ, पांड़े फुफ्फा का समझा लो, आपन दिमाग ठीक कई के तब ये गाँव में घुसी हैं, ना दोबारा जो कहूँ हमरे पहटा में पड़ गए ना, तो अब की बात तो धुरकुल्ली पांड़े छोड़े देत हैं, अगली बार के कौनो गारंटी नहीं हैगी। का करूँगा मैं भी नहीं जानता हूँ, मार जब सीधा छीछा लेदर हो जाइए, फिर जौन होगा तौन देख लूँगा। अच्छा, तो तू इतने बड़े मरकहा हुई गयो है, हमें नहीं पता रहा आज तक भैया। नीक किया हमरे मोहारे तक चला है, रुका रहा, तुम्हें तक रंग दे तब जाओ यहाँ से। ना, ना, रंग रोगन का कौनो जरूरत नहीं है धुरकुल्ली पांड़े को। धुरकुल्ली पांड़े खाली होली में एक बार रंग खेलते हैं, उसके बाद पूरे साल रंग रोगन को हाथ नहीं लगाते हैं। पांड़े फुफ्फा ने गलत किया तो हमने इनको कूट दिया, दोबारा करेंगे तो अब की बार काम पैंतीस कर देंगे, 1 मिनट देर नहीं लगाएंगे, साफ सुथरा बात बताए दे रहे हैं। अच्छा, जब इतना बताई दियो तो यह बताई दियो कि गलत का किहिन है? इनसे पूछो कि इन्होंने हमारी साली का हाथ काहे पकड़िन, हाँ? काहे पकड़िन यार? साली हमारी है, मैं उसका हाथ पकड़ूं, गोड़ पकड़ूं, जो मन कहे वो पकड़ूं। यह कौन होते हैं पकड़ने वाले? हमने रंगे हाथ पकड़ा, अद्धा उठा के खोपड़ा में मार दिया, तुरंत मार दिया, 1 मिनट नहीं लगाया हूँ। भाई बंटाधार, ई सार बहल्ला पता नहीं कहाँ पिछुआए पिछुआए चला आए हियाँ तक। अब अगर दोबारा से इन्होंने ऐसा हरकत किया तो अब की बार काम पैंतीस कर दूंगा तत्काल ही। अच्छा, तो यह नाते इनके हाथ नाई खाली रहा कहो। अरे नाही भैया, करे बहल्ला सारे के बात में तू ना आओ। असल में उनके आँखी में भुनगा पड़ गया था, मैं उनका वही भुनगा निकाल रहा था, तो हाथ नहीं पकड़ा था, कनपटी पर दोनों हाथ लगा के आँख में फूंक रहा था मैं। वह सारी देख ली बहल्ला पिछवा से बिना सोचे बिना पूछे सोझे दबाई मार दी सही सार। हैं? ई बताओ, किसी की मदद करना कहाँ तक गलत है? हैं? तू जवाब दो, तोहरे आँखी में भुनगा पड़ जाएगा तो क्यों निकालेगा कि नहीं निकालेगा? ना, ना, उनका आँख फूटत रही तो तू फूट जाए दे होते, बहि जात उनके हाथ, तुहे का तकलीफ रही? हैं? तू उनके हाथ काहे लगाए, हमें का जवाब दियो। मनफैला बुआ, तू खबरदार हो जाओ, का बताई देत है। हमारी साली का आँख है, कौनो ऐरा गैरा आदमी के साली का आँख नहीं है, धुरकुल्ली पांड़े की साली का आँख है, काहे फूट जाए? हैं? ठीक ना खाई का बताई देत है, यक्को बात कुल हमरे हजम होए वाला नहीं है। हम बवाल काट देब पूरे गाँव में, हियाँ 1 मिनट न लागी, अब हियाँ दंगा हो जाई। रुको, पहले तोहिन से निपट ले, या तो घर ही मनई हो, इनसे बाद में निपटब। हाँ भैया, तो शुरू करो तू दंगा फसाद, शुरू करो तू, आ जाए जवन कुछ हुआ है तवन हो जाए सारे का। नहीं दिन भैया, तनी मुगदर ले आओ घर के अंदर से, तो देखी इनके कितना जांगर है, धुरकुल्ली पांड़े बना घूमत है। कपड़ा धोवे वाला मुगदर ले आई कि जौने से बप्पा के धोवत हो तवन मुगदरवा ले आई अम्मा? कौनो उठाए लाओ तू, से दहिजरा के पुतौ तो कौनो टहल यार है, गड़ है, पता नहीं कहाँ से बौरहा पैदा हो गए हैं हमरे घर में। लेके आ जल्दी। हेलो लियो अम्मा। हाँ, अब तू जाओ, वहाँ जाओ, जाओ घर में बैठो तू। हाँ भैया, धुरकुल्ली पांड़े आओ, आओ करो दंगा, तू देखी कितना जांगर तोहरे है, और कौनी में दंगा तू कइ लेत है, यहाँ आओ। ना, ना, धुरकुल्ली पांड़े का मर्दानगी अबहीं जिंदा है। मेहरारू के साथ कौनो दंगा फसाद नहीं करते हैं, और मेहरारू सामने आ जाए तो हथियार डाल देते हैं। हम तुमसे कौनो दंगा फसाद नहीं करना है। हम पांड़े फुफ्फा को मारा हूँ, और दोबारा पांड़े फुफ्फा ऐसा कौनो गलती करेंगे तो फिर मारूंगा, यही बताने आया हूँ, ठीक है? अब की बार मारूंगा तो चलने फिरने लायक नहीं छोड़ूंगा, साफ सुथरा बात कह दे रहा हूँ, हमको तुमसे कौनो दंगा फसाद नहीं करने का है। ना, ना, तो मर्दानगी यहौ नहीं है कि केहू पीठी पर अद्धा बहाए के मार लिया। जो दम होत तो ललकार के तू अद्धा मारे होत। तो काहे मारे उन्हें पांड़े का हमरे? हैं? वह पांड़े हमार आदमी हुए, उन्हें हम चाहे मारी, चाहे पीटी, चाहे पीस के पी लेई। तू काहे के ना अद्धा बहाए के मारे? तोहरे इतना जांगर आए कहाँ से? तुहें पहिले गढ़ दियब, ओकरे बाद तब बाकी बात होई। हाँ, यही बतिया तब पितकोपवा हमरे लाग रहा है, ऐसे सारे से यह हमहू कहन ना मनफाला जी, के तैं सारे दवा मारे के पहिले कम से कम एक दाईं हमें सचियत तो कह दे होती, हाँ? ललकार के तब मारना चाहिए, तब पीछे से मारा है। यही बात का गुस्सा हमको भी है, इसको छोड़ने का नहीं है मनफाला। हम तो चाहते कि तू इन्हें कम से कम 70 मुगदर मारो, यही मुगदर से इनका दिया है ना सुझाए, 4-6 महीना या हरदी दूध पिए ससुर। ए संकटा प्रसाद के दमाद, तू चुप्पे ठाड़ रहा, जहाँ ठाड़ ह, तोसे तो हम बाद में निपटब, पहिले यन्हे मनई बनाए दी, तब तोहरे ऊपर भिड़ी हम। हाँ, बोला हो धुरकुल्ली पांड़े, बोला जल्दी, यही लगा रे, बोल दे तू अद्धा बहाए काहे के मारे? मारे वाला गलतिया कीन है, तब तो मारेन है हम बुआ, तो मने अब झूठा ही थोड़ा कुछ मार दिहन है। इतना इनका हम इज्जत करी था, सबेरे संझा इन्हें पैलगी करी था, तब इन्हें हमरे साली का छेड़े छाड़े का जरूरत रहा? काहे छेड़िन, इनसे पूछो, हैं? कुछ अन्ना से थोड़ा हम अद्धा बहाए मारेन है, पागल बौरा थोड़ा हम हन। फिर सार वह जबरदस्ती वाली बात कही के है, मनिया सारे कई दाईं कही कि उनके आँखिया में भुनगा पड़ गया रहा, वही महिया फूंक मार रहा था मैं, हैं? तो तै एक दाईं पूछ तो ले होतिस, काहे कहिया तो अद्धवा बहाए मार दे पीछे से सारे। मने देखा यह जबरई, हाँ? ई तोरे दुइ जने पड़ गए हो तो का हमें मारिन डरबो आज? हम बचब यहाँ से। और जब जिंदा बच गए पांड़े फुफ्फा तब बहुत भारी बवाल होई आज। थाना पुलिस कोर्ट कचहरी यक्को बाकी न लगइहैं धुरकुल्ली पांड़े, पहले कहे दे रहे हैं। तू ठीक से मार नहीं पा रही हो मनफाला। खपड़ैया मारो एकरे सारे के, जहाँ हमार फोरे वही दरिया फोरा ई। शिव, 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 का करम लपटियान हो तोहरे दुआ परानी हो। मैं ओका लड़का मनई का काहे मारे डांट? छोड़ो जल्दी, छोड़ो मनफाला, दूर हो जाओ भाई, दूर हो जल्दी। छोड़ा थी कि नाहीं छोड़ा थी? छोड़ जाओ जल्दी, बस यही भलमनसाहत है मनफाला। नाहीं अब लड़कन के चक्कर में बड़े बड़न का युद्ध हो जाए, का बताए गई थे हम। हाँ, तो मने कुछ हम डराई थे युद्ध करे से, कह नहीं लेते हो, हमें बहुत हल्का फुल्का समझ ले हो का तोहरे सब। हमरे मनसेधू का मार के ओकर खपड़ाई फोड़ दीहिन है, ओकरे बाद में हम छोड़ देई, हाँ? वो थोड़ा और तेज लाग गए होत, तो आज पांड़े जी हमरे निपट गए होते। ये कहाँ तरीका हो, हाँ? केहू का कैसा जब मारे पीटे के तो ललकार के मारा पीटा, पीठी की तरफ से अद्धा नहीं मारे के, कहाँ के मरतई हुए? बका तो नाहीं देखत तैयार है तोहरे सब। आए हैं बड़े बड़न का युद्ध करे। हमहू का बहुत हलुक ना कि अब कलानाथ के बिटिया होई हम। एक फोन पर पूरा गाँव घेर ले है हमरे घर के मनई। तो वही जाने कहो हमें। यस कुछ ना बोलो कि हमें जनाए देत पड़े कि हम क्या होई। मने तोहरे जांगर बल बा त ओका संभाल के रखबो कि गौवा भरे का रहई न देबो सुख से। ई कहाँ का तौर तरीका हो कि ओका लड़का मनई का अकियल पाए के धई के तू कूटे डारत बाटू। एक बात बताए जाइत है, गलत हमें केहू के नाहीं बर्दाश्त, चाहे तू करे, चाहे केहू करे। मने हमरे पांड़े का अद्धा मार के उनका खपड़ाई खोल दिहिन, वह पहाड़ तो कुछो नाहीं बोले आयो तू। अरे न तेका दो चार डंडा मार दिहन तो सब बड़े ज्ञानी होइ गए। ई कहाँ के तौर तरीका हो? सब केहू के आँखी में भुनगा पड़ गया रहा, वका निकारत रहे, वहाँ फूंक मारत रहे, तने देख सुन तो लियक रहा, बिना देखे उठा के मार दीन। धुरकुल्ली हमरे कुल दिया के सुनि का जानकारी कई के तबै उनके ऊपर हाथ उठाइन, वैसा जबरदस्ती नाहीं उठाइन है। तैसा जब वह लड़किनी के आँखी में भुनगा पड़ा रहा, तो आँखी में फूंक मरतो, वहन मा से निकलतो, ओकरे मुँहा में फूंक मारे का जरूरत रहा है? हाँ? गलत करत रहे, पकड़ा गए तब मारा गए, हाँ? तब गलत करी है, ऊपर से क्यों मार पीट जाई, तब बवाल रची है बिना मतलब के। तू हमें लड़के काहे मारी, हाँ? काहे मारी बिना मतलब? है ना, ये फर्जी बात काहे कर रहे हैं चिरौंजी काका? जैसा आँखी में भुनगा पड़ा था, वो करियर वाला भुनगा रहा, तो वो परेशान रही लड़की नी, तो आँख में जब फूंक मार मार के मैं थक गया, भुनगा नहीं निकाल पाया, तो मैंने सोचा लाओ मुँह में फूंक मार देते हैं, जिससे आँख से भुनगा डंडिया आएगा फट देनी। यह सोच के मैं फूंक मार रहा था, बाकी कौनो गलत हमारा मकसद नहीं था। अब हमारे मनसा पर शंका कई के हमें मारी नहीं, इन्हें पहले जानकारी कर ले रहा। तो ई नवा तरीका तू इजाद किया है, कहो पांड़े जी, कि आँखी मा से भुनगा निकाले को तो मुँह मा फूंक मार दीन जाए। अरे अब रहा जो पांड़े, हमें सिखावत हो। 74 साल का उम्र हमार होइ गई, बार हमार घामे में नाई सफियत भय है। यस है जवन किहा तवन तू कह डारे हो। और ऊपर से दूसरा गलती तोहरे मलकिन कर थी, वह लड़का का धई के कूटे डारा थी। ई कहाँ के तो कुल जबरैया चली तोहार, हाँ? जबरिया के राह कपारे पर नाई चली है गाँव में, बिल्कुल नाई चली, कौनो कर्मे न चली। अरे बातचीत से हल होए वाला मसला नाई है, ये बात बहुत आगे तक जाई। ये चिरौंजी लाल के लड़का के ऊपर हाथ उठाई गए, कौनो हल्का फुल्का आदमी हमहू नाई हन। ना ना काका, तब तो गलती भई, हमसे बहुत भारी ब्लंडर मिस्टेक हो गया। हम जान नहीं पाएन कि यह मेर का प्रकरण रहा। जाने होई तो मैं न बेचारू को हम कुछ न कही, जवन कुछ भई तवन गलती से भई। अब तोहरे सब हियाँ से जाओ, अभी हमार और पांड़े का मसला हुआ, हमें इनसे निपटा जो खूब ठीक से। ऐसा कैसा जाओ, मने मार के हमार देहिया पर चूरा कर दीन है बप्पा। तोरे सब थोड़ा देर कइ दे होते तो आज हमें निपटा दे होती है। एक तो बताओ, हमरे साथे गलत हुआ और हमहीं मार खाया हूँ। ई तो सरासर अन्याय हुआ, ई अन्याय ना चली। हमें का जाने रहो, का कहती हम ताल करा रहा। हे ससुर, बउचट, बहल्ला सारे, मतिमंद। ससुर, तू हियाँ अकेले आयो का करे रहा? हैं? काहे करे रहा? अब जवन कुछ ताल गड़हा करे के, तवन चलो मोहारे बैठ के करो। हियाँ ना नौटंकी छाँटो। पाई गयो तू, बहुत दिन से टहरत रहो, बौरान रहो। आज मतलब भरे पाई गयो, अब कुछ दूर तक तू सानित रहो। चल ऐसे सारे, चल भाग ऐसे। जाइत है, लेकिन हमरे साले लोग जौन हैं, एक से एक हिस्ट्री शीटर और जिला बदर हैं। उन्हें सबका बलाए का यह गाँव में जब तक एकर हम भरपूर बदला नाहीं ले लेब, तब तक हमरे जीव का संतोष नाहीं का बताए तब जाइत है। हाँ तो बच्चा मनफैला, आज पांड़े का खूब नीक आहर दियो तो तू, खूब बढ़िया जस चाही तस, आज हमरे सब बीच में बोले नाहीं आई। तबियत से जतना मन कहे पूरा स्वतंत्र होई के खूब नीक के कुंगटो नाहीं, जौने ये सुधर जाए कुछ रोज खातिर। अरे अब यह मियाँ न बोलो पेलई काका, जैसा बाबा हमार तो फितरत तुम्हें पता है, जौनी मियाँ के मनई हन, हम आदत से मजबूर हो चुका हन काका। हमार तो वह फंडा रहा था कि दान के बचिया के दांत न देखो, और फ्री के पूरी मिले तो जात पात न देखो, अब इश्क करे के मिले तो जूता लात न देखो। यही नाते ई कुल हमसे होइ जात है थोड़ बहुत। अब एका खट्टी जियरा न लेवाई लियो हमार। बख्श दियो, जैसा मिस्टेक हो गया है। बाकी धुरकुल्ली को जितना मार पीट पड़ा है, वकर हम जौन कहो तौन हद्दा खर्चा दे दे, लेकिन हम यह मियाँ के भंवर में छोड़ के न जाओ काका। अरे पांड़े, आज हमरे बहुत ज्यादा पितकोप लाग गए तोहरे ऊपर, तो हमरे घर के ऊपर हमला किया है, ठीक है? पहले आज जौन कुछ हुआ के तौन हो जाए। ए बप्पा, ए! अब भाई आपन कुल चनवा उखाड़ उखाड़ भरहा भूजत ही, कुल छगड़िया चरावे आवत ही। हम रोके नोका माने नाहीं तैयार हैं बप्पा, अब तोहीं रोको नाहीं तो अब खाली कर दे हैं पूरा खेतवा। अच्छा, ई केकर इतनी बड़ी हिम्मत होइ जाए कि गजोधर पांड़े के खड़ी खेती पर निगाह डार दिए? अब रुका, लाठी लेके आओ, तू लाठी लेके आओ, हम चली थे खेते के। बहुत नीक टहल तू किहो हमार लाल। हमें तो लागत रहा तुहें हम सत्यारा में पैदा कर लिया ना, कबो तू हमरे कामे नाहीं अइबो, लेकिन आज तू हमें यह भंवर जाल से निकाल के बहुत नीक टहल किहो। यही बहाने चुप्पे निकल लियो पांड़े, नाहीं देह चूरा होइ जाए, कौनो शंका नाहीं। निकलो जल्दी हियाँ से। कहाँ चल दियो हे पांड़े? तुहें कहूँ ना जाके है, रुको, रुको तू यहीं। तू चिंता न करो मनफैला, अब्बे हम उन्हें सबसे निपट के मार खाए खत्ती वापस आइत है। वैसे न जाब तो पूरा खेतवा खेकाड़ के जहाँ ददई इतना भर्ती लगाए हैं, इतना दाम खर्च भय है, हमार कुल सत्यानाश होइ जाई। तू खाली 5 मिनट रुको, अब्बे हम 2 घंटा में आइत है, रुको यहीं। तू 5 मिनट रुको मनफैला, पांड़े अब्बे 2 घंटा में आवत है, परेशान ना हो, ओकरे बाद मार पीट लिहो। जान बची तो लाखों पाए, लौट के पांड़े खेते में आए। आज पहली बार रहा जब पांड़े जी के गोटी फेल होइ गए, लेकिन देखो भगवान के मेहरबानी, देखो दूसरा मौका तत्काल ठाड़ है। चला ई नाहीं फेल होए के चाही। ई तो कुकुरा वाली मैडमवा हुआ ददई, ले आओ, ले आओ पांड़े जी, आज लागत है कुल जतना मार खाए रहन सूद समेत वसूले के मिली। गजब होइगा, गजब होइगा। जल्दी करो, कहीं खेत का मालिक आ गया तो बवाल हो जाएगा अभी। अरे तू चिंता न करो बच्ची, गजोधर पांड़े का खेत हुआ है। वह बड़े रंगीन रसिया मनई है, आई जइहें तो कुछ न गड़बड़ाई, शांति से ठाड़ रहो जहाँ ठाड़ हो। ये थम्हा, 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 ई काहे जबरई तोहरे सब के है भाई, हैं? रुक, अब तो जाए ठाड़ होइ जाओ, या कहो पियर चना में जो हाथ लगाए दियो। अरे तो बहुत भारी अब बवाल होइ जाई हियाँ। नाहीं सुनही है फिर देखो। काहे हमार चनवा दाएं डालत ही तोहरे सब हो, हैं? ई कहाँ के जबरदस्ती हुआ? मन भर्ती भाड़ा नाहीं लाग बा? अब पांड़े जी तोहरे रहत हमें सब हरहा न खाए के पाई, हैं? तू रिसिहा पर जाके बताओ, तोहरे इतना खेत बारी है, जमींदार हो यह गाँव के, जब तू पियर चना हमें सब उखाड़ लिहन त तू खेतवा तक चला आयो बोले खरती, ई बात तो नाहीं हजम भय पांड़े, हैं? ई बताओ, ई यहू मेर कहूँ चलत है? फिर वह बात तू क्यों चंफुला रहा? जैसा अब दुरिया से बोले चाले परत है, मका कुल सुनावे परत है पब्लिक का। नहीं तब सभे उखाड़े लागी तब कितना रह जाई हमारी, खत्म हो जाई कुल। तुहें सबका खती तो पूरा फ्री है, तोहरे हुए आपन निजी खेत हुए। जब मन कहे सवेरे दोपहरिया संझा रात, जब जब तोहार जीव कहे खाए चबाए खती, आओ लइके जाओ, नहीं हमें फोन मार दिन करो। खत जब उखाड़ के एक बोझ मोहरे पर लाके गिरा गई, तू इतना जहमत का करे लिहू हियाँ तक आवे के, फोन कर दिया तू। नाही, जैसे हमरे बड़के भैया के साली हुए बम्बई से आए बाटी ना, त आज तक कबो चना के खेत नाहीं देखे रही, तबे कहिन हमें देखाए लाओ। वह देखाए आ रहन तो हम कहन लाओ चार पेड़ उखाड़ी ले, यही बहाने से, तो यही नाते। अरे यन्है हम खूब नीक के पहचानी थे भाई, भाई कल्हियाँ मिली रही हुआँ पुलियवा पर, यहाँ नंबरवो हमार लिहिन रहा। मतलब फोन मारे के चाही हचाका, हम इन्हें कुल देखाई, चना, गेहूँ, सरसों, केराव, कुल लाए के मने जतना खेती में फसल होत है, कुलिन देखाई दे हुई, चना एक एक पेड़ पकड़ पकड़ देखाई। अच्छा, हम नाहीं जानत रहन कि तोहरे दुओ जने जहाँ नाता पाई लेन से। अरे चंपुलरा, ऐसा है, तुमसे बहुत बातचीत हो चुकी है, दसन साल से तुमसे हमार हिसाब किताब फाइनल है। तब तू ना बतुआव, यन्है आगे करव, तैका यनसे कुछ जानकारी लिए दियो। अब चना खेती ना देखे, मटरव ना देखे होइहैं, कुल ले चली यन्है देखाई प्रेम से। वहीं मशीनी पर हमरे बाहर बैठे जगह, वहीं हरहा वरहा भूज के दे दे, खाए पिए आराम से। तू पीछे जाओ, यन्है आगे करव। हाँ, जैसे ये खेती बाड़ी नाई देखे बाटी, आ हम बम्बई नाई गए ना, आज तक इतना उम्र होइ गए हमार, तो जवन हम ना जानत होई तौन ये हमें बताई दिया, जौन ये ना जानती तौन यन्है हम बताई दी। बिल्कुल प्रैक्टिकल बात बताऊंगा। ये उड़ा घाइया बतुआ के हमार आदत नाई है। अभी लागे बढ़िया होरहा भी भूज देता हूँ, तू थोड़ा चबाई ले, थोड़ा ये चबाई ले है, बात हो जाई खत्म। ठीक है, कहा था तू तब नहीं बतुआ और काव कही हम। हाँ, तो जैसे चना के खेती तू देखिन लेहे बाटियो, अब चलो पहले तुहें उखड़ी के खेत देखाई। वो तो उखड़ी तो खैर अब कटाई के कगार पर आई गए, बर आई के, बाकी अबहूँ 20-22 बीघा बचा बा है। तब ओका तुहें बढ़िया देखाई दी, कई मेर के उखड़ी हम बोई थे, 1158 है, 8432 है, कुछ रिजेक्टो वहीं परा है, 5-6 बीघा, तो कुल तुहें खूब नीक के देखाई। उखड़ी के बाद सरसों है, फिर मटर है, तमाम फसल है हमरे पास। ऐसा 200-300 बीघा खेत है, तो तरह तरह के फसल मैं बोता हूँ। चलो, चलो, तुहें टहराई खूब नीक के। ये बढ़िया रहेगा, चलिए। तो पांड़े जी, हम रुकी कि जाई? फिर वह जबरई बतुआनी, तू जाबो तो पूछिए नाहीं कि ये कहाँ गई। तू चलो मशीनी पर प्रेम से बैठो, वहीं माचिस वाचिस के बंदोबस्त बा, तब तक वो हरहा भूज के खाओ, हम इन्हें घुमा टहरा लेके आता हूँ। यहीं से जानकारी लिए शुरू कर दियो। चलो, अगला खेत जौन है वो बरसीन का है, ओकरे बाद गेहूँ है, फिर ऐसे तमाम खेती बाड़ी है, मने बहुत दूर तक है। चलो।